संगे लड़बू भौजी, केकरा संगे लड़बू भैया यार। अरे माई हो। कौन है रे? मरते ऊपर चढ़ बैठे सारे। देखात ना तुका सारे दिन में? रतौंधी धरे आ तोरे। एक कमर का मारा नरम कइ दा। मनई के रतिया में रतौंधी होत, तोरे दिन दिनौंधी होतिया सारे। अरे दास, माफ कर दे, गलती होइ गई। माफ तो तुहें कइ देहेन हम, लेकिन हम जौन गाना गावत रहेन, एकदम राग में रहेन है, वो हम भुलाई गएन। दास, हमें पता है तू कौन गाना गावत रहा, खेसारी गाना रहन जौन तू गावत रहे। नहीं यार, हम पवन सिंह का गाना गावत रहेन यार। कहत है खेसारी गाना गावत रहा तू। हम कहत है हम पवन सिंह का गावत रहेन। कहत है खेसारी गावत रहा तू। अबे ठिकाए ना। अबे देख ले तू, खेसारी गावत रहा गाना। कहत है हम ठिकाए ना पे। कहत है खेसारी गाना ठिकाए ना। हे बे, आज हम हियाँ बैठा ही, हमार बाबू घास काटत हैं, पर हमका खटौते होते हैं, लुका के बैठा ही हियाँ। चला कुछ खवा दे यार, लुका के बैठा ही। यार, आज पैसा ना है, ना खवा दे। बहुत बड़ा भिखारी है बे। भिखारी के का बोलत है बे? भगवान का दिया हुआ सब कुछ हमें लगे है, लेकिन धरा कहाँ बा सार, इहे ना पता है हमका। सही कहा था, धरा सब कुछ हमरो लगा है, लेकिन मिलत ना है ना। जानता है, जौने दिन मिल जाए, वही दिन तुम्हें आधा दई देब, काहे तुम्हारा पक्का दोस्त है यार। हाँ यार, दुनिया इधर से उधर होई जे, बादर फाट ये, लेकिन हमारे तोरे बीचे में लड़ाई कभो न होए। हाँ यार, सही में। सुजितवा रे, सुजितवा। बाबा। तहा दोनों ने बाप लड़त है। अब्बा जाते तोरे बाबू फाड़ डाउब हम। तू हाथ लगा के देखा, हाथवे काट डाउब। रहा दे। जा सारे पहले हुआ देख, तोरे बाप दोनों जने लड़त है। ए बेटा, ये मारत बा हमका। हट, आज इनका छोड़ब ना आज। बोले को हट, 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 हट। बचाओ, बचाओ, बचाओ। हट, हट, रुक जा। छोड़ दे। बात दारा बाबा, रुक जा। निकाल ले। ए, राजे। बेटवा, तू पकड़ लेना, उनका बहुत मारी ताले। हाँ, चला। पंचा दास आज बच के ना, उनके शरीर में इतना पंचर करेन ना, आज यार सोचते हैं कौने कहीं सांस ली, कौने कहीं पादी। नहीं राम, चला जाना था, जो जुबान निकलती है ना, अबे पेड़ हम खींच के बांध दे, जान ले। हाँ। का यार बाबू, बिना मतलब वाली बात करत तू, उनका इतनी बड़ी जीभ कहाँ बाटे जो तू खींच के पेड़ हम बांध देबा? तू ससुर, माँ साथ का बुढ़वावत है, माँ गलती निकालता है तू सारे। बाबू, बाबू, तू काहे पेड़वा पे उल्टा लटका पगलवन? चला जा, चलो ना, पतिया खाते ना, तू खा ले। भैया, भैया। का भा रे सिवना? चला देखा हमरे बाबू का होई गा, उल्टी सीधी हरकत करत हैं। चल देखी तो सिवना का भा तोरे बाबू तो। चला। शाबाश। जानता है, हमका लागत है इनका तो परेत या चुड़ैल कोनो पकड़े है। भैया, चुड़ैल हुए तो हमार सेटिंग करवा द्या। सारे, चुड़ैल के ना छोड़ता सारे तू। जानता है? हाँ। हमें थोड़ा खूब बढ़िया ओझा ज्ञानी थी। लेकिन चला तोरे बाबू का दिखा दी। चला। चला उतार इनका। उतार हो। जा, ओझा ना था बाबू बे। चेला। हाँ। जा भाई, तामरी ले, हमार पिए के समय होइ गया। ले बाबा। पागल, ई वाला अमृत हम ना कह रहे हैं, एकवा अमृत कह रहे हैं लावे का। जा, एकवा लेके आवा। ले बाबा। ई वाली हमका ना चाही, अंग्रेजी लेके आवा जा। जौन मिलत या पी ले, जेब में फटी नोटो ना चाहिए अंग्रेजी। यार, कोनो मुर्गा ना फंसत है, फंस जाते तो इंग्लिश का चिकनो के व्यवस्था होइ जाए। पहुँचे वाला है शिवा भाई। हाँ। लागत कौनो आवत है का, जाई बाबा के बताई। बाबा, चला, एक मुर्गा आया है। कहाँ? वहाँ वही। रुक जा। चल, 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 चल। देख चेलवा। हाँ। देख तो हमार मुँह ना महकत है। ना है। चल, फिर आ, चल। बाबा, इन्हें देखा, उल्टा सीधा हरकत करता, पेड़े वेड़े पे उल्टा लटक जाता है। चिंता न करा बच्चा, बाबा के बावाँ हाथ के खेल आय सभी। अच्छा। बाबा दहिने हथवा से का करत है? अबे साले। बाबा दहिने हथवा से हक्के सोचत ही। साले नहीं के उल्टा सीधा बोलत ही। बच्चा के बाद हमारे सर कुछ ज्यादा बोलत है। बाबा, तू उनका छोड़ा, इनका देखा मेरे दादा का। रुका, देखा तई बच्चा, छोड़ दे इनका, चाहे जे हुए, अगर हमसे ज्यादा ताकत हुए, चाप दे इनका। अबे साले। स्वाहा। हम भूत भगाए, हम भूत न भागे तो हमें भगावे स्वाहा। बतावा तू के हा? चुरैल है कि भूत? का मौसी? लागत है बहुत खतरनाक चुरैलिया है का? बोल का लेबी इनका छोड़े के ताईं? हमें कुछ ना चाहिए, हम इन्हें के साथे रहब। छोड़ दे इनका ना, तू यही बोतलों में तुम्हें कैद कर दे। तू कहता बापा, हमें कैद न कर पाई है। भागत यह कि अपन कपुरवा जलाई है।